साइकिलिया हेराइ जाए, चोरी होइ जाए। मेहरारू घुमावो, चोरी ना होए। बप्पा रे बप्पा, मेहरारू घुमावे चक्कर में चोरी नाहीं भए हरामखोरवा, तोहरे चक्कर में चोरी होइ जाए। हाँ, हमरे चक्कर में। बतावा, का जानी कौन डॉक्टर मुँह फुकौनो उनको भगवती माँ उठाइ ले जाए, खड़ाई। ए, जबान सही कहि बोलू। बतावत है विमला, अगर आज हमार हाथ उठ के जीवन में पहली बार ना, तो तोहार सात पुश्त याद करे। Comedy video. ना, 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 रतिया करे। बहुत बढ़िया भाई। सा, ना, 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 रतिया करे। डोलेला पवनवा राम, सा, ना, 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 रतिया करे। डोलेला पवनवा राम, सा, ना, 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 रतिया करे। डोलेला पवनवा राम। बिरहा गावा, बिरहा चालू। यह देखा हो, इनकर बिरहा स्टार्ट होइ गया। रुका, आज नहीं बतावत है हम। में साजल सपना हो गइला बिहनवा राम, दिलवा में साजल सपना। का हो, का हो, दिलवा में सपना सजावत हा? का भरे? कहाँ के तैयारी बनी तैयारी उयारी बनावत है का? अरे बप्पा रे बप्पा, तोहार दिमाग तो एकदम एडवांस में उड़त रहत है। खाली तू 24 घंटा रगड़त रहा। का रगड़त रही? सुरती रगड़त रही 24 घंटा। अब सुरती खाइत पीते तो रगड़ब ना। और कौनो काम धंधे ख्याल नाहीं रहते तोहरे। ले भैया, भा सबेर भनन, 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 भनन चालू एकर। वैसे तोहार करतब वही बाटे। भाई के करतब खराब है। कमान हमार बहुत करतब खराब भा, बतियावत हऊ। हाँ? कौन कौनो काम कहब ओकर त ना सुनाए ना, बस खाली कही दे बिरहा गावे भी दे, ओकर भी दे बहुत तेज रहबा। अरे बिरहा के माई, तू बिरहा के हाल का जाना, गीत संगीत के हाल का जाना। तोहसे ज्यादा जानी थे हम। जाना तो वही हाल बा कि भैंस के आगे बीन बजावे, भैंस खड़ी पगुराई। भाई के शादी में तो गइत रहे, नाक तो कटाई दी है। तोरे भाई के शादी में हम नाक कटाई दे? हाँ, बतावा, हमार बड़की बहन का कहे तो 5000 के साड़ी पहिने रही और हमें तू 100 रुपये के साड़ी लाई के पहिना के लिया 11 बजती भाई हमार की नाई? ओहो, माने तोहे चाहत रहा जौन वही जैसे अंबानी खानदान में सब साड़ी पहिरत है, माने वैसन साड़ी चाहत रहा तोरे भाई के शादी में। 100 रुपये साड़ी पहिना देबे, बतावत है अंबानी के। अंबानी के नहीं पहिना देबे, तो हमें लागत जिए न देबे। अरे, चाहे 100 रुपया के साड़ी रहे, चाहे 1 लाख रहे, माने 1 लाख के रहे, हरामखोर, बदन ढके से मतलब कि सस्ता महंगा देखत है। तो बढ़िया रहे चाहे ना। बढ़िया रहे चाहे। मनई कहत है, पुरनिया लोग कहे हैं, जितना आपन चादर रहे, उतना ही गोड़ फैलावे, का कहे, चुतरे के, दूसरे के? दूसरे के। हाँ, दूसरे के देख के लिलार ना फैला, फोरई। बतावा, बहिन हमार छेना के मिठाई लेके जात है, सोनपपड़ी वाली मिठाई लेके चला जाही। माने तै केथा बिना हमरे लगा आए है, तै का चाहत है, साफ साफ मुद्दा बताओ भाई। लड़कियन के फीस जमा करे के बाटे है, साफ साफ मुद्दा यही बा। दू दू लड़कियन होइ गइन, होश खियाल नाहीं बाटे तोहरे, कैसे खर्चा चले, कैसे फीस जमा होए? पहले हमार बात सुन, ज्यादा तै हमें ब्यौरा जिन बताओ, ठीक हौ? लड़कियन के का करे के हौ, का नाहीं करे के हौ, पढ़ावे के हौ, लिखावे के हौ, उतना समझदार हम बाटी। हमें ज्यादा बुद्धि जिन बताओ, हमार दिमाग जिन खराब कर। ब्यौरा नाहीं बतावत है, हम लड़कियन के फीस जमा करा, उन्हें रोज स्कूले भेजा चुप मार के। तै नाहीं भेज सकत है? आय? आखिर तहूँ त घरा बाटे, तै लड़कियन के स्कूलवा नाहीं भेज सकत है? भेजत थई उन्हें के स्कूले, न कॉपी बाटे, न किताब बाटे, बतावा कैसे जाई? तोरे होश खियाल बाटे तनिको कुछ? खाली पैदा करे बिदा है? पैदा करे। ओहो, माने कुल हमरा ही गलती बा पैदा करे में, तोहार तनिको हाथ नाहीं बे, आय? बतियावत हैं। हमसे दाँत जिन चिंगारा जाना, मेहरारून के ना हथलम बहुत तेज देत हैं। का करे, दाँत चिरवाए वाला काम करत है। हम काम करत है, हाँ? हाँ। 2 महीना के फीस का कह जाए तो बाकी रहा, कैसे कैसे जुगाड़ कर दिए हैं, शर्म नाहीं लागत बाटे। अरे भगवान, काम धंधा एक समय थोड़ा मंदा चलत बा, कमाए धमाए लागब त हम दे देबै, मान ला अबै पेपर नाहीं होत बाटे, दे देब। तै काहे परेशान करे है हम्मै? जब से आई तोहरे कमाई के को पता चली है? हाँ? कमाई पता ना चलत बा, ई लाली, लिपस्टिक, क्रीम, साड़ी, साया, ब्लाउज के देवाई तै के? कुल नैहरे से लेके आई पहिनी। नैहरे से लेके आई है? केतना नैहरे वाले तोहरे दे हैं, बतियावत बा। दिए हैं, उतना अभी तू आज तक नाहीं दिए है। हाँ, हम जवन दे दे, नैहरे वाले सारे कब हम दे पाई? ये देखा, सारे सारे जिन कहा, जाने के नहीं आई। इना जौन चीज तै के दे, वो हमार सार तै के दे सकत है? का तू कहे चाहत है? हम का कहे चाहत है, तू ना समझत हो, समझा? का समझावे चाहत है? बहुत कायदे से रहा, मुँह जिन खोलवावा हमार। का मुँह खोलबे रे? आय? तोहरे होश खियाल रहत है, लड़कियन के कपड़ा लत्ता खरीदे के बाटे है, हाँ? हमेशा कहाई पर लड़किया बच्चा नंगा ही है, लड़किया बच्चन के हम कपड़ा ना देवावत है। कितना पुरान हो गया बाटे है, कई साल तक पहिनी है कपड़ा। कहाँ है? बुलाओ न के। ए मठोरनवा, ए दुर्गुआ, यहाँ आओ तुरंत। हाँ, बच्ची। ए मठोरनवा, दुर्गुआ। हे बच्ची, पापा मम्मी बुलावत हैं रे। हाँ, चला। चला। यहाँ आओ बच्ची, बतियावत हैं। इनकर भाई बाप देत हैं, कुल जिंदगी भर हम करत चला आए, ये हरदम किचाइन, हरदम किचाइन, एकदम। का जानी का दे ले देत हा जिंदगी भर। का रे, तोने सुनात नाहीं ना? एक तो हम लड़कियन से जीव उबिया बाटे हमार। का बा मम्मी? आ देख ले, कौनो ढंग के पहिने हन। का रे सारे, तोन्हन माने कसम खाए है का, हम चट्ठ बात रोज सुनवावे बिना? कसम भाई, कसम। कतम नाहीं, कसम। हाँ। भगात है ये, आय? देख ले, इनकर हाथ फट्टे उठे। आय? चेपहरा भोड़वा नहीं फाट गया बाबा, कचवा फाट गया, ना बुद्धि ज्ञान होत बते। कितना बिना बुलाऊ है? 10 साल खोई गए सार जो न फीस बाकी बाटे स्कूले में भाई? 8 महीना के। सुन ला। तै तो कहत रहे 2 महीना फीस बाकी बा ना? 2 महीना जमा किए है, ई बतावत है। 8 महीना पूरे फीस बाकी है? हाँ। उड़ावत रहा भाई। अरे तै के सारे हम फीसिया देत रहे, कुल ले जाए के का करत रहे रे? देत रहे पापा। तोर कितना देत रहा कि खाए ले जात रहा? ए बिमला, तै तनकी साथ रहा। तोर कै महीने बाकी हो रे? 8 महीने। तोरा 8 महीने का? हाँ। तू सुबह सार लोग के जौन हउए, 8-8 महीने करोज खाए ले जाबे हम। बाकी है। तोहार से एक महतारी का मिली बाटे, जौन नुमाइश मिली, हम इहो करोज खाए ले जाए, तोहू सबे करोज खाए ले जात है। घरे 1 घंटा पढ़ लिख नहीं सकत है। काम करे गल है। कौन काम? खेते में पानी भरात रहा। कौने खेते में रे? पियाज भरात रहा? हाँ। पियाज ए बोए हैं, अब खेत तुझमें भरत है? भेजे तो नहीं रहीन। करे? तो का करब? हाँ? तोरे भरोसे रहबे से उ चले घामे में जर जाए। माने हम लड़किया पैदा करे, एन्ने पढ़ाई लिखाई जौनो कुछ बने भी ना, ते पियाज भरवावत है, लहसुन भरवावत है। आय? कैसन बहुबात बोलत है हो? का बहुबात बोलत है? हाँ? आय, का बहुबात बोलत है? जब उन्ने के भेजबे तब तो न जाइए, न ड्रेस बाटे है, हाँ, न बैग बाटे है, कैसे जाइए तो हम और लग जाइए वहीं? एक काम करा, जा भाई, बिमला, तू तुरंत यहाँ से उठा, निकला घर में जा, हटा। तू हमारे आँखी के सामने से हटा पहले। हाँ, हम तो हटिन जब कहाँ से हम खराब लागत है हाँ, 1 मिनट तुरंत हटा तू यहाँ, तू हट जा भाई, ऐसे में हमार दिमाग ना सही, तू हटा, तू हटा। ए पापा। तू जा, तू हटा। तोने कुल ले ली है, तब इनकर जीव छोड़े। तू सीधा भागा पहले यहाँ से, एकदम हमार दिमाग जिन खराब करा। हे पापा, कैसन मम्मी गरमात है हो? गरमात है सार तोहार वैसे मम्मी बाटिन। का भल? का भल? तो सबे कह दे कायदे से पढ़ा लिखा, तनके कपड़ा लत्ता साफ सफाई पहिरा, जौनो चर समाज में मने इन्हें कहे कि हाँ लड़किया बच्चा इन्हें के हरदम का नहाते ही रहते हैं। पापा, हमार लोअर फाट गया। लोअर फाट गया? हाँ, ये देखा। कैसे रे? अरे, पेड़े पे तना ले फाट के घलाई। पेड़े पे का करे चढ़ा रहा? ओ, खेलत रहे नाती पाती। हैं? अरे, तू कम बानर नाई है ससुर, तू कम बानर नाई है। पापा, सूरा कर में। हमरो फाटा है। फाटा है? पापा, हम सिवा ले। फाटा है? जा, हम सिवा ले। एक काम कर, दोनों मिले जाए के कॉपी किताब खोल के कायदे से 2 घंटा पढ़, और जात ही जौन हुए आज काम के पता लगावे, एक जगह काम मिले वाला, अब काम करब, पैसा पाई तो तोने फीस जमा करब और तोने ड्रेस भी बनवाई। और हम 10 रुपया, 10 रुपया बच्ची के। अरे हम 20-20 रुपया देब, लेकिन कायदे से पढ़त लिखत जाब तब। ठीक है। और नाहीं तो ससुर एक बात तुझमें सुन ले जाए। हाँ। बिहान के जब तोहार सब एक बियाह होए हमारी की नाई ना, तो ऐसे ही मेहरारू परेशान करे अगर ना पढ़ब लिखब त। अच्छा। तुरंत जा, जा, कॉपी किताब खोल के पढ़त जा। चल बच्ची। जा, जा। मेहरारू से हम एकदम उबियाई गए। क्या क्या होता है? चली देखी, आज एक जने बुलाए रहन, काम देखे भी ना। साइकिल लेके जा रहा है भाई। सरवा कवा बतावत है, सबेर होइ जात है ना। एकदम दिमाग खराब हो जाता। अरे, हवा कैसे कम होई हमरे साइकिल में के? अब कहाँ से आया हो साइकिल लेके? अरे हो, का भरे? कहाँ जात है तू? अरे जात है कामे के पता लगावे, कतौ काम वाम बा कि नाहीं बाटे। काम जात है, कौन सौतीन पटावे जात है? हाँ? सौतीन पटावे जात है? हाँ। अरे बाप रे बाप, तू कौनो कले न रहे देबू हरामखोरा, हमें जिए न देबू तू। एक्कौ काम तार फरियात है, हाँ? अरे। हम शादी के बाद अपन सपना सजा रहे कि हमार आदमी ही हमार शौक पूरा करे, ऊ शौक पूरा करे। यहाँ शौक का खाए के नाहीं आटत। आय? आज मार हो जाई। तनी है रवा, बैला टेस बनी बाटू, अब जौन हुए खाए बिना तू मरत हऊ। हाँ, तो कमाई खाते ही बतावत है। तब केकर कमाई खात रे? हाँ, नैहरे वाले ना देत होत ना, तो हम पता न का माने हम कमाई जाई तब तई ना हमें कमाई देबे, ना कमाब तब हमें तई रहाई न देबे, माने कौनो कले तई हमें जिए देबे कि ना जिए देबे? काहे ना जिए देत हई हो? आय? हाँ? इतना मनमानी जियत हऊ, कहाँ तक ना जिए देत हई? कहत हई, जात हई, कामे धंधा के पता लगावे, कमाब धमाब तबे लड़कियन के फीस उस जमा होए, और तू कहाँ तोहे देबै? बिना बताए चल दइए साइकिल लेके, कतौ वहीं लौंडियाई करी, कतौ वहीं। लौंडियाई करन ते के छिनरा देखत है? तो उही पात्र का हइये है यार तू। अरे हम दुई लड़किया के बाप होइए, कम से कम अब ते हमें छोड़ दे, चैन से रहाई दे, तो हम छिनरा देखात है। तो हम देखत हई, गाड़ी के पाछे पाछे चली, हम देखी का करत हा, का नाहीं करत हा। हम कहाँ जात हई? हाँ? तै के बतावत हई, जात हई कामे के पता लगावे। कामे के पता लगावे जात हा, कौनो रंडी और सौतनी से मिले जात है। अरे बाप रे बाप, रंडी सौतनी से मिले जात है। अरे तोर कसम खाई कहत हई, जात हई कामे के पता लगावे। हम देखत हई का? अरे तब तहू बैठ, तहू चल हमरे साथे। हाँ तो चला लियाई के ना, जहाँ जहाँ चलबो वहीं साथे चलब अब, तब तू ठीक आबा। जहाँ जहाँ चलब साथे साथे चलबू। एक रुपये तार पता लागत है, का जानी के करे। काऊ के करे? देत हा के के और का? तोहरे माई के देत है, तोहरे बहिनी के देत है। और सुनबू? चल हट, हरामखोर। खाली कहीं तो गरमाए भी दो, मन तेज रही। ए, रोज जाई हो पता लगावे कामे के। हाँ, पैसा पावत हन, का जानी का करत हन, इनका पता ही ना चलते पैसा के। आवे आज तू बताई थे तोहे बढ़िया से, हम घबरा जिन। किचाहिन, जब कतौ निकलै लागत, किचाहिन करे हरामखोर। एकदम बतावत है, ऐसे हमार जीव उबियाई गया है। कतौ आवा जा, कतौ आवा जा, बिना किचाहिनी के न घरे से ना निकली। आप लोग वीडियो भाई शुरू से लास्ट तक देखो भाई, बहुत मजेदार वीडियो। क्या बात है। जा रहा है भाई काम ढूंढने। अगर वीडियो पसंद आए तो भाई एक लाइक, सब्सक्राइब, वीडियो को शेयर कर दीजिए भाई। बच्चे पढ़ाई कर रहे हैं। बच्ची रे, पापा त गए का पता करे। हमने मेहनत से पढ़ल जाए, हमने कपड़ा दिए हैं और फीस भरी है, तो हमने जाल जाए पढ़े अपन आराम से ना। हमने भी तो कपड़ा लिए हैं, हमने नानी कहीं चले जाए बारात में। हाँ बच्ची, ये बच्ची रे, ये ABCD वाला जो ना है, ये देख देख लिखा तो है। हम बोले कि तू लिखा। A भाई पढ़ाई चल रहा है। B B C C D D E E F F G G H H H लिखे यार, का लिखत है? I I J J भाई आप लोग के बच्चे कैसे ए भाई, J ऐसा ना लिखाई। तबे पापा कहतन मेहनत से पढ़े के। J। ए मथोलन भैया, दाती हम कुल्ला करे, कुल्ला करके आब तब हम पढ़ब। पापा चला गइन काम पता करे, तोहे पढ़ावा शुरू करे त कुल्ला लग गई। चुप मार के पढ़ा। ए मथोलन भैया, हमें दादा विद्या माई कसम, नहीं तो हम तद्दिये में हग दे। विद्या माई कसम खाए कहा थे? सही सही बताओ, लगा है कि नहीं? मथोलन भैया, तहार कसम, हमें बहुत तेज कुल्ला लगा। जो भाई कह के आओ, जो तोरे कुल्लवा लग जाला पढ़े के समय पे। अब एक काम करती भाई, पापा चला गए ना, हम चलती का घंटा घूम के आइब। मड़वा के बास तोहर कटाई, तोहर कटाई। ये साइकिल से काम ढूंढ आ गया। हे लड़किया, यह देखा हो, अबहीं एन्ने पढ़त लिखत रहन, का जानी कहाँ एन्ने गायब होइ गयन, हाँ? एन्ने भगवती गाड़न के ना दिमाग बुद्धि नाई बाटे, जैसे बापे के धवन बाटे यहाँ, ऐसे एन्हनउ पाइ जइहीं अपने बापे के धवन है। रच के शरम नाई लागत बाटे, पढ़ाई लिखाई में बाप इनकर ऐसन के बाटे है, हाँ? आ जाओ एन्हे से तब बताइत हम बकायदे से। भाई, आज काम। हाँ, कितना पैसवा लगाए है यार? 10,000? चलत है निकाल लेबै। हाँ भाई। पूरा 10,000 निकाल लेत है, दू ठी साड़ी खरीद लेबै। का करब सड़िया का, पहिनब और का? केउ मिला ना, दूरी इतना पैदल है, हमें जाए के बाटे है, तो ऐसे खर्चा उर्चा आइब ना का जाना हम। हाँ, देखत है केउ मिल जाए तो बैठ के चली जाब। हाँ, रखा, केउ आवत है। भैया, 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 ले भैया। भाई, मिल गया का हो? पार्टनर। तनी बजरिया में छोड़ दा। आय? बजरिया में छोड़ दा। बजारे जात हो? हाँ। का करे? जाते भैया, तनी पैसा निकाले। पैसा निकाले? हाँ। जौनपुर जाए। कौने बजारे जाबू? जौनपुर और कौने बजारे? अच्छा, जौनपुर? हाँ। लेकिन हम जौनपुर ना जात है। तब कहाँ जात है? ऐसन हम ना, हम जौनपुर ना जात है। हाँ। हम आधे रस्तवा में रह जाब, जाती काम में पता लगा। काम हो तब मैं वही रास्ता में छोड़ दिया ना, और कोनो साधन पकड़ लेबे। आधे रास्ते में? हाँ। चलो भाई, बैठा, बैठा, छोड़ दिया। चला, अच्छा, ठीक है, बैठा, बैठ जा। वही रास्ता में छोड़ देबे तो हम दूसरा कोनो साधन पकड़ लेबे ना, तो सही रहे। चला, ठीक बाटे, जौन हुआ, तो ठीक बाबू ना? हाँ। चली? हाँ। गए भाई, अभी फंस पकड़ के बैठी रहू कस के। हाँ। पकड़ के बैठी रहू। अरे हचका काव लागत बा, बालू बा, काव हचका लागे, बैठी रहा। अरे महलिया लूटै चोरवा, हे महलिया लूटै चोरवा, जागा मोरी ननदी, महलिया लूटै चोरवा, जागा मोरी ननदी, महलिया लूटै चोरवा। का बुढ़ऊ? ए, अरे का रे दुल्हनिया? गजब ही भेटाइ गया, तब देबै आज? का? अरे बुढ़ऊ, तू तो कह रहा हमरे घरे आओ तो वहीं हम आपन भाटा देबै। अरे दुल्हनिया, दे दे दे, लेकिन भाटवा भाई हमार बढ़ा नाई बाटे, बनई नान नान बाटे, भाटा नाई भाटी बाबा। अरे का बुढ़ऊ, का बहकावे लागे आइ गए हम त। अरे दुल्हनिया, बहकावत नाई है रे, तोर माछ नहीं त हम तैके भाटा ना दे जा पर। अरे त का बुढ़ऊ, वहाँ मुँहवा छुअत है? जैसे तोहरे बतिया काटे है, देखे, देख, देख आया। अरे दी तो ऊपर ही बाटे, तनी निचवा देखत बुढ़ऊ। देख ला निचवा पूरा, तोहे बुढ़ऊ झूठ बोला तने। हे यार, लंबा लंबा लटका बा, देता काहीं तोड़ के? वहाँ बाटे, बढ़े दुल्हनिया। तहार देख मनई नाई बाटे, बस खाली बोलाइ लेबा, दुल्हनिया आए हमरे हियाँ तोका देबै। पहले हमार बतिया सुन, चल हमार भाटा तैयार हो जाए, तैके हम देबै, तै ले जाए के फर्स्ट क्लास चोखा बनाई खाए के। आज ते आइ गया, देता ही नहीं आया, कहिए देबा, रुराई जाए तब। रुराई नाई। ये देख, अब बढ़ा नाई, वो दुल्हनिया जब बढ़ जाए ना, तो एट्टा एट्टा भाटा होत है हमार लमका लमका। ए का बुढ़ऊ, जितना बताओ उतना चल जाए। सच्चाई बतावत है, पूना से बिया लिया है हम। यहाँ के नाई है, वो तनके भाई खाद पानी देवे, तो खूब बढ़ जाए, तो तै ले जाए, तो ओकर मजा पाए। भाई, घर से एक तो बुढ़ऊ हम अपने घरे से परेशान बाटी, हाँ, कैसे हमरे घरे नून तेल चलत बाटी, ओका नाई का भाव का भा जानत है। दुल्हनिया, का भा? जानत नाई है उनकर, एको पैसे कहाँ कमात हन, जवन कमात हन, ले जाए, ले जाए, अपन उड़ाई ने आवत हन। अरे, ओके सरवा के ते हम एक दिन समझावत रहे, लेकिन हम का बताई, उ हरदम किचवा किचाहिन तोहरे घरा फनारा, तोके सारे के समझौते ना है अपने भटरा के। अरे बुढ़ऊ, का बताई, हम कितना समझाए थे लड़कियन के फीस जमा करे के, ना ओका सुनी, घरे का काना ना ओका सुनी, जान ला कि हम परेशान हो जाइत उनसे। कौनो दिन झगड़ा झंझट हमारी जन कटौ करे रहा, त एक दिन हम पूछत रहे त हमइ घुरुक चढ़ बैठा, हम कहे, "जा भइया, अपन कतउ फंसबा त भोगबा, हमइ का?" हाँ भाई। अब का करी बुढ़ऊ, उनके साथे साथे हमहू भोगत हई। आ दू ठे लड़कियन होइ गयन ना, त हम छोड़ छाड़ चली जाइत। ना, ना, दुलहिनिया देखे त जाओ, छोड़ के जिन जाए, नहीं त हम ना पुरनिया मनई, कम से कम तो नहीं देखता के जियत परा है। ए, का बुढ़ऊ, तनी अपने उमर के लाज लिहाज करा। हमार का मतलब, दुलहिनिया त हमरे गाँव को लाइट है, लाइट त चली जावे त हमार गाँव अन्हियार होइ जाए रे। बतिये सही कहता बुढ़ऊ, का करी तब झेली लइके? हाँ, किचाइन त बारू, कौनो दिन ओके हम समझाइत है। एक काम कर दुलहिनिया रे, तै आज चली जो, अब कौनो दिन आए, अब दू चार दिन के बाद तै आए, तो तैके हम अपन भाँटा देब, ले जाए तै चोखा बनाई खाए, अपने माई के खियाए। खियाए बाटा बुढ़ऊ, हमें दे न पावत है, हमरे माई के दे जात है। अरे क्वाही कैसे कहत है रे, तैके हम कहत है खियाई बिमली, तै काहे घबरात है? चलो ठीक बुढ़ऊ, बाटा कायदे से ना। अरे का कायदे से बाई, हमहू तो भाई जनते है, पतोह जेठ मिली एकदम डंडा डाक गई है ना, अपन अपन भतार ले खाली खुश है। आपन आपन भतार ले भाई खुश बाड़ी का बात। हाँ भाई, दू मिली नइहरे बाटे, एक मिली परदेस बा। जाई बुढ़ऊ। जा भाई, जा, अपन भाटा लेके तोरे घर भाई पहुंचा। हम भाटा अपन देब। अरे बुढ़ऊ, धरे रहा तू अपन भाटा। नाराज जिन होवा, काहे मुँह फुलावत हऊ भाई? रिसिया गई बेचारी, हैं? हाँ भाई। अब का करी, हमार भटवा नाई बढ़ावा नाई दे देहे होई। अब एमा ले जाए कवन आनंद पाए बेचारी, कुछ न चोखा ही तैयार होइ पाए, न भुजिया तैयार होइ पाए। हाँ, चली जे बा दुनिया में सब परेशान है बा। भतार एकर सरवा लायक ना हुए, बतावा मेहरारू एतनी रंगदार पाए बा। रसियन की आई तो बा घोड़ा के साथ। हाँ भाई, भाटा भी। हाँ। जा रे बदरवा वही पियवा के देश में, जा रे बदरवा वही पियवा के देश में, ले अइहा संदेशा पियवा बाड़े कौन भेष में। जा रे बदरवा। आई माई रे, आई माई। अब हो? चक्कर आवत बहुत, पेट पिराता। पेट पिराता भाई। चक्कर आवत, पेट पिराता। अरे बापा। आई माई रे। बापा। एक काम करो। चक्कर आवत, पेट पिराता, कौन सा भाई बीमारी? चक्कर आवत, पेट पिराता। रुको, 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 बैठ जा, बैठ जा, बैठ जा, इधर बैठे, इधर बैठे पहले। मतलब, एक बार पेट पिराए लगा? हाँ। अब कुछ समझ में नहीं क्या होता भाई। लागत फंसब का है भगवान। जा घर का जा। अरे माई रे। एक काम करो, तू चली जा तब घरे। पैसा निकाले, बाद में जाओ, जाओ ना, तू चली जा घरे, जानू। एक काम करा, धीरे धीरे तू चली जा घरे, नहीं बड़ी दिक्कत हो जाए। का बच्चा ई? चाचा, पालागी। खुश रहा, खुश रहा। का हो? हाँ चाचा। का बात करी? कुछ ना। चक्कर आवत, पेट पिराता। फंस गया भाई, फंस गया अब तो मैं काम पेट पिराता, चक्कर आवत बाटे। ई बतावा। हाँ चाचा। ई गाँव तो हम नवा देखत हई हो। चाचा, हमार घर ओहि पार बाटे। अच्छा। माने नारे ओहि पार। हम उनका लड़का है। आई माई रे। अरे रुकी रहा, कहा रहत है जौन हुए। केकर लड़का? अरे उनकर, अरे रुकी रहा भाई, सब चबोकन के। अच्छा, अच्छा, चबोकन लड़का है? हाँ, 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 हाँ। अरे भाई, जब इनका पेट पे बाटे, इन्हें जो दवाई दवाई ना अपने औरत के। अरे चाचा, ये हमार औरत ना है। हम जात रहे जौन हुए कामे के पता लगावे, ते जात रहे आधार कार्ड से पैसा निकाले, तो हमें कहेन कि जौन भैया हमें तनिका अगवा छोड़ दे, तब हम इन्हें बैठा के ले जाए लागे, तो यहाँ पहुँचत मान इनकर पेट पिराए लगा और अरे, जब ओकर पेट पिरात बाटे, ओके जा हॉस्पिटल दवाई दवावा ना, यहाँ रास्ते में काले खड़ा है? अरे चाचा, हम तो हेल्प करत रहे इनकर, हम जात रहे कामे के पता लगावे, तब हम कहाँ हॉस्पिटल ले जाई? अरे भाई, मदद करत है, अच्छी बात बाटे भाई, मदद करे चाहे। जब भाई ओकर पेट पिरात बाटे, ओके लिया जी दवाई दवाई ना। ए दुल्हनिया, का दिक्कत बा रे? अरे माई रे, का बताई बाबू, साइकिलिया कुदा देहन, पेट पिराए लगा, चक्कर आवे लगा। का कहत हो? साइकिल कुदा से तोहार पेट पिराए लगा, चक्कर आवे लगा? हैं? हाँ। अरे काहे हमें तू बिना मतलब फंसावत हो? कहत हो भैया मैं आधे रस्तवा छोड़ देता भाई, कहत हो कि पेट पिराए लगा, चक्कर आवे लगा, वो साइकिल कुदाए से। अरे भाई, बड़ा चूतिया का बे? हैं? चाचा, झूठ बोलत बे औरत। कि कुछ दाल में काला ना बाटे। अरे चाचा, तोहार कसम खाए खाती, ऐसन कौनो बात ना बाटे। हम जात रहे कामे के पता लगावे, कि कहत बाटे हमें आधे रस्तवा में छोड़ दे भैया, जौन हुआ, हमें का पता एकर मूड़ पिरे लगे। एक काम करा, तू ऐसे निकला, सीधा चली जा अपने घरे। ए सुना, अब हेल्प ओकर करे है ना, ओके हॉस्पिटल मनाएंगे लिया जा। नहीं और चाचा। दवाई दवावा। उहाउ केहू बहिन बिटिया मेहरारू बाटे, आधे रास्ते में कुछ अगर होए ना, तो आ हेल्प तो गाड़ी में घुस गया है, समझा? लेकिन चाचा, हमार इनसे कौनो न लेना न देना, न कौनो रिश्ता न नाता, हम काहे दवाई देवाई? अरे भाई, नाता रिश्ता ना बाटे, अच्छी बात बाटे भाई। जब ओकर रास्ते में पेट पिरात बाटे, ओके मने ने लिया जा, ओके दवाई दवावा। आधे रास्ते में